एक चुम्मा तो मुझको उधार दे दो, और बदले में, और बदले में भाटा हमार ले लो। अरे बाप, का बताए दुलहिन, कहाँ का देख के मना हमार चरचर चरचर हो रहा है। क्या चरचर चरचर होता है? क्या चरचर चरचर होता है? अरे राम रे। बस खाए के कढ़ैया ओदरी रही है, ई नहीं कि कम कम घासे कोयरे के चला जाए। बस हमरे जो के पड़ी बता, मन से तो हम जाई घास काटे, हम ना जाब। चल दे, अपन जो हमार काम होई कइ सकी। बस यही है इनके पास, खटिया कर तो रही है बस, और कोनो काम इनके पास है नहीं है। कहा तई का हमेशा तू चिल्लात रहत है, चिल्लाब नाही नीक लागत है। का करे में चिल्लाई? ऐसे मरेंगे और बछरू का? तोहरे बात से तो हमार मूड़ चढ़ गया है। सब काम धंधा जब नहीं करा, हम जात ही घासी के, ठीक? जा, तोहा देखे तोहका नहीं है। तोहर हमेशा चिल्लाए का आदत पड़ गई है। तो जा, यहाँ खड़ी का, हम अपन जाते कोर खवाए लेब, जा तू। वाह भाई वाह, वाह, भगवान न तेरी हमार किसानी के बहुत खतरनाक किया है एकदम। मंडी लइ जाए के धका धक नोट सुबेरे के पहाड़ गिनबे ठोक लगाए के। राम कसम का बताई, हमार धनियो दामक जा बहुत अच्छी खासी धनियो हुआ है हमार, और फसलियो हमार तैयार हो जाई। तगुरन का साल से हम एकदम परेशान हैं। राम की माई। आहा, बहुत सही आनंद आवत है। सुबेरे के पहर बहुत अच्छा खासा लागत है देखे में हमका। हम अतनी दूरी चली आए, केहू के खेते में घास नहीं देखान। फलनिया कहत रही कि गजोधरा के खेते में बड़ी घास या है। बैगनौ बोए बा, मूरिउ बोए बा, पियाजिउ बोए बा, धनियौ बोए बा। आ घसिया में घसिया लहाऊ बंदरवा सब तोड़ लेबे। चली तो बताई हम। जवन प्लान कइके हम चले, आ ई बुढ़ौना खेते में आए, ऐसा काम करी, इतना बाढ़ा भाई कोनवे बा, हम मुहकी से ओरे ओरे हिल जाई। बा, यही तो हम चाहते रहे कि हर समय भोरहरिया में तो हम निकली थी, हम ज्यादातर अपने किसानी पे ध्यान दे थी सुबेरे पर। इतना दबदबा हमार बाटा है खेते बारी में हमरे कि कौनो एक परिंदा पर नहीं मार सकत हमरे खेते में, ऐसा खेत बारी हमरे पास यहाँ है। हम अपने आप को लगौबो करी थी, ऐसी बात नहीं है कि एक की हमार भाटा तो तोड़ ले तो जान ला हमार गला काट गवा। अरे दादा रे दादा, अरे भैया हमरे भटवा में के घुसरा बा? के है भैया? अरे राम के माई, अरे रुकबो, कहाँ जात गया तू रस्ते भागत के? अरे हियाँ आवा, के हो? अरे तू हेमा का घुस गई हो? बताई काका। हाँ। आए घासी के बहुत एहमे घास बाढ़ी रही है, उहे सोचे कि ताई से काट लेई। अरे घास बाढ़ी रहे, तू हमका लागत है तू आ रहे ओमा खेला करे। चुप रह काका, ऐसे नाय बोले होता। अरे भैया दुलहिन तोहका हम का बताई, हमका तो ऐसे लगत है तू आ रहे हमार भाटा भिंडी धनिया तोड़े, हमका ऐसे लागत बा। नाहीं काका, नाहीं, हमरे सब कुछ एकदम प्राप्त है। अरे दुलहिन प्राप्त नहीं है, तोहार दाल ना गली, यही गजोधर नाम बा हमार। साले तू मूरी गाजर ना समझा हमका। अच्छा ठीक है काका, एक बात बताई। हाँ। हमारे बतिया मनबे? अरे दुलहिन वहाँ का बात कर रहा है, ऐसा बतावा तू, बतिया बतावा, का कहे चाहत क्या? बताई काका। हाँ दुलहिन। हमरे ना सब कुछ बहुत है। अच्छा, अच्छा। लेकिन एहमक बैगनवा बहुत चिकन चिकन देखात है। अरे तो गजोधरवा बाबा तो चिकन देखात है, का बैगनवा का? ई बतिया सही ही कहत है, हियाँ केहू देखातउ नहीं ना, लेकिन केतना देबा बैगनवा फिर? अरे दुलहिन, सब तोहार जात है, तू काहे घबरात यहाँ तू? हम इतना बुरा लाग रे, इतना बुरा, जाइसे आगे एकदम पेट झुरा के एकदम खाली हो गया। अब चली बल्बे चाबी ते एक आध दू टाठी खाना खाब, तब है जनाए नहीं पूरा एनर्जी। अच्छा है ना दुलहिन? हाँ काका, बोला। तोहका जब चाहे तू तब आए के लइ सका तू धनिया, बैगन, सब चीज तोहरे बरे फ्री है। ठीक है। अरे काका, मोरे माई हो, केकरे इतना उलालू बाटे भैया, धनिया, टमाटर, मरचा फ्री देत बा, तई देखी रह। समझो दुलहिन। बोला काका। अब का बताई तोहार, विश्वास न करबो दुलहिन, हमार खड़ा ही नहीं हो। अरे काका का? अरे दुलहिन ही कमरिया से ना, इस समय खड़ा रही, थोड़ा उमरिया हो गई है। अरे काका, बुढ़ाई के समय आइगा, हम दूसर कुछ समझ गए। दुलहिन, तू दूसर कुछ ना समझा करा, कहा के दुलहिन। बोला काका। अरे मोरे माई होई तो ससुरी हमरे भाऊजी अटे। का बताई तो भोरहरिये माई के भटवा में पकड़ात या बुढ़वा के साथ। चली भैया से तो बताई थी। काका। हाँ दुलहिन। कहे कि अबहीं जे केहू देख ले तो मनई कही बुढ़ौना के साथे का करत या है। अरे दुलहिन का कही, उ तो दुनिया जानता है कि का करत ही नहीं न बेरी। कल हम आई जा। बात देख ले करे जो मार दे तू लागत है चाकू। ठीक है काका, हम चली भी। अरे काट ले तू, कटिया थोड़ा बहुत काट ला, फिर रच के चली जाए तो टाटा कह के जाई हमसे। हाँ, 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 का बात है। बहुत अच्छी खासी, बहुत नीमन दिखाती है हमका। आहा, राम हो, हमार तो जिंदगी ही हमका लगता है भाटे में संभल जाए। हाँ ना, लखत का? इतना हरियर देह न चोकर चलाए है, तब तू नहीं खाती है। ले, लखा। एहमो रे, एहमा खा, हवदेवा मा। ये भैया, ये। का बे? गजब होइगा, गजब होइगा। का गजब होइगा? ई का हुलियावत यार? बाबूजी तो गई काम से। कहाँ काम से गए? काम से भटवा में गई, बुढ़वा के साथे बैठिया, माँ चोचला चोचलाए बोलते है, पूछा जिन। अरे जब देखा तोरे अंडा ही बंड बात तोरे निकलत मुँहे से। अंडा ही बंड? तब का? ठीक है, अंड बंड बोलती ना, जौने दिन निकर जाई लगे बुढ़वा का, वो दिन हाथ खजुआया ऐसे, मेहर बिना ना रह जाबे, उत पाटी के बराबर है। बोल, तोरे भाभी इस तरह है ये नहीं ना। बहुत दूध का धोवे है ना, अबहीं आवत है, बुला बुला बिछाए दे, बिछाए दे, आवत है, आवा, अबहीं आवत है, खावत है, अबहीं लादा लेके आई ही ना। अरे तो घास से गए नहीं, यहाँ ले उबई करी। आवत होई, बड़का लादा लेके आई ही, आवा, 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 उठी। ए ला, ए ला, लादा आइगा, आइगा, लादा। पता नहीं, लाइक घास हो तो कहा लादा लेके आ गया। ताई रख के पूछा, पूछा, पूछा। का पूछी तो मौका हमेशा संगम डाल रहा है, तो समझे नहीं आओ। कहाँ तक कोर खवाए दे, हाँ? हाँ, ओका कोर खवाए, पानी पियाए, सब काम हो गया है। जानता, हमरा हाथ में स्प्रिंग फिट है, कितनी जल्दी एक बोरिया घास काट लिया है। हाँ, देखा तो है, बहुत जल्दी घास हमार पसीना फेंक दे शरीर में। पसीना फेंक दे। तई पूछा, ललिया कहाँ पूछी बा, ललिया कहाँ पूछी है, पूछा। एकदम पगले है का? ऐसा कर, चल, वो तोरे भाभी को लेके आवा, चल, ओका लगाओ नहीं, चल। ए, तू मुड़ा फांस धाई के रहो बे, रहो बे, चल। ठीक है। यानी का बकत रहा हमें सब पागल कर। कहा ताई हो? का? वो हम तनी से जात ही घासी का, आ कोरा ओरा सान उन दे, तई दुअरवा देखे रह, केहू आई जाई तो मतलब कुछ लेवे न जाए पावे। हम जात ही घासी, यूं गए, यूं आए। जा। ठीक है, ठीक है। जा, जल्दी आयो। ठीक है, आज हम तोहरे पीछे हम लग के देखब, तू कितनी जल्दी घास लेके आवत, कितना लेट आवत है। बस, अब यह हम ओगरा कान्हे पर रखब, तोहरे पीछे पीछे हम आउब। चला तू। बतावा, सुबेर होई गया बा। आगे पीछे तनको दिखात नहीं बाटे। ई दुल्हनिया कहे रही कि एकदम सुबेरे आए जा, बबे आए हो नहीं। अरे राम की माई, तनिक यार बैठ जाए। अरे ज्यादा से ज्यादा आवत की बात है। अबे तू हमरे इंतजार में हियाँ पड़ा ही यहाँ का? नहीं, सूख के करैला होई गए एकदम, तोहका लखत लखत। मनई कहाँ जाए खाए पी ले। अरे दुल्हन तोहका देख लीन तो समझा खाई लीन। अच्छा ठीक है, मुँह आवे, मुँह आवे, मुँह आवे। अरे दुल्हन काहे तो लेट गई हो तू? तू अबे समझता नाही, अब तोका का कही, काका ना कहा, अब मान के चला। अरे कुछ कह जा तू, तो अपने मर्जी से तू खुद कह सका। हमार बतिया समझा, घरे बहुत काम रहा था, उनका हम बहुत लाना माना बताए के आए हैं, हम कहे जाते हैं घासी का, बहुत जल्दी जल्दी, इतना जल्दी जल्दी आए कि हमरे पसीना फेंक दे। अच्छा। यह देखा हमार माई आई, कहीं यूं गए, यूं आए। इहै करे, बस गजोधर के दिही हम जौन लेहे पाटी ना, पाटी पाटी इनका हम चापी रे ढंग से। कहाँ के दुलहिन? झरिया में बहुत अच्छी लागत है, पियर सड़िया पहिने है। जाना हो, एका हम तोहरे खातिर स्पेशल बसका से निकाल के आवत है। हाँ, तो बहिने निकाल का। तब का? कहाँ के है? बोला। अरे तू ई सड़िया में, पुलिस की सड़िया में बहुत हमका नीक लागत है। अरे तू अबे ना जानते है, एका हम तोहरे खातिर स्पेशल बसका से निकाल के पहिन के आवत है। हाँ, वो बहिने निकाल का। और का? कहाँ के दुलहिन? हाँ, बोला। एक चुम्मा दो मुझको उधार दे दो, और बदले में, और बदले में भाटा हमार ले लो। अरे बाप, का बताए दुलहिन, तोहा का देख कैसे मना हमार चरचर चरचर हो रहा था। हाँ, बच्चे, बच्चे। क्या चरचर चरचर होता है? क्या चरचर चरचर होता है? हैं? हैं? आई है ये तो दोपहर में घास छोले। अरे ए, उठा, बाप, उठा, बाप, अरे राम राम, उठ जल्दी। अरे राम राम रे, अरे राम हो। ई बतावा, हाँ। तोहरे एक पैसा शर्म लिहाज नहीं ना का? अरे बचवा, का भा? का भाई, का होत बा? अरे का होत है का, तनिक टाइम पास करते हैं, और का होत है, तू चिल्लाता है यार? अब कर, अरे यार, तू न समझता है का अपने आप का यार? का हमार रुपया लेबे? हाँ, तो एक यार बता, तोहरा जनता 365 काम ज्यादा करता है। ना बोला, बल, चल, चल, चल। अरे बापा रे बापा, अरे राम की माई हो। हाँ, बोला। उठा, उधर जी। अरे राम हो। चल, उठ। अरे राम। ए, बचवा, ए। हाँ, बोल। हल्के में समझत है का तू हमका? का उपाय लेबा हमार? ना, तू हमका हल्के में समझत है अबे, का? उल्टा चोरी कर। अबे, का हल्के में देखत है का? अरे राम हो। अब करे ते, आए यहाँ कहे, ये यूं आए, ये यूं आए, हैं? यूं आए, यूं आए। ए, बचवा। बोल। हाँ, बोला। तू हमार का कइ लेबे? तोहार? हाँ। तोहका त हम यही मोगरा चाम के मुन्ना भाई तोहरे। ए बचवा, ए, तोहरे के साथ के ना हम खरीद ले थी। इतना भाटा बहुत हमका लेता था। आज तक अब तेरी के कमाई ना सही, तोहरे पीछे हम लगाए देते। हमरे पीछे? अब का? अच्छा ठीक है, रुका एक मिनट, हम पुलिस लगा ला, पुलिस के बुलाए ला, पुलिस का हम जेब में भर के अपने चली। साले तू। हेलो, कहाँ है बच्चा तू? अरे तू मऊ आयमा गा है। एक काम करा, जल्दी आवा, पुलिस लइके आवा। अरे बच्चा, जवन तू बतिया हमका बतावत रहा, बतिया हकीकत निकल गए। हाँ, गजोधरा जो है ना भाटा वाला। अरे बच्चा, हमार तू बात माना, तू पुलिस लिया के जल्दी आवा। हाँ, हाँ, जल्दी आवा, यही खेत में पकड़े यही। ठीक है, जल्दी आवा। देखी ता तोहरा औकात हमार। ए बचवा, का? एक बात बताई, एडीएम बोलते हैं कि एसडीएम बोलते हैं? अरे, एडीएम पे बात ना करा, बस। फालतू बात हमसे ना करे यार। अच्छा, ई बेटा बोलावा था, जब बोलाला, हमार कुछ कह ना पाउबे। तू चुप रहा। तू इतना चटात हा, हमें आए के तनी से भाटवा तो लहावत रहे हे। लहावत यह देखत है गजोधरा तोहर हाथ पकड़े बा, चुम्मा मांगत, ई भाटा लहावा यार। अरे बचवा, चुम्मा नहीं मांगत है तोहार छोट। अरे हम गाना गावत रहे, आजकल नवा जमाना चला बा, नवा तर्ज चला बा, हर चीज के टच के गाना बा। तू का समझा राजू, तू बतिया हमार नहीं समझा। ऐसे ऐसे न करो, पुलिस और बेलक गाड़ी तो चार बेर तो बात दिमाग। चले रहा पेल्लू साहब, चले रहा, चले रहा पेल्लू साहब, चले रहा। पेल्लू साहब क्या है? वो सारे कान के नीचे एक ना, उधर गाड़ी लीजिए। ये यहाँ पे आप कहाँ ले चली गाड़ी? रोड तो खत्म है यहाँ पे। अरे साहब, यहीं आपन गड़िया खड़ी करा, हुआँ बल्बे ठोकैया होता, फका फक, फका फक होत बा, खून का बौछार चलत बा, बौछार। तोरे बाप को नौकर रहे, चली मेरे नारे, हाँ, गंदगी में। ए बे, तै प्रशासन है, तै हमरे बेटे का है। चल। तू हमरे खाती बना कि हम तोरे खाती बना? तब तोरे बाप को नौकर बैठे रहेगा थाने में। हाँ, तू नौकर ही समझ ला, तो का अरे, ऐसे ऐसे लोग पड़ते बेवड़े सारे। तो का मोदी मौसिया भेजे हैं। चल। ए, फलाना किरम टाटू, पहले ही बतावा, 1 घंटा से ज्यादा हो गया, तोहार पुलिस कहाँ आवत क्या है? शांत रहा भाई, ना आवत है ना भाई, तोहरे गाड़ी में जौन प्लान पे तोहार आत्मा खुश हो जाती, यो समझ ले। अरे, मतलब ज्यादा बुलावे तो भाई, फिर चाप बता दिए तो का। अरे यार, हम गड़िया में हमरा कैसे पेल रही, गवन्ना रहा का कहूँ का? पुलिस का जान रहा का? अब वहीं देखा आवत है। आवे क्या? तोहार औकात आज भुलाई दी। ए, नहीं, यही न, नहीं, छिनारा, इनका जवानी ज्यादा उबाल मार दिया। हमरे भौजी भोसड़ी के पहले वो मैटर क्या हुआ? हमरे भौजी के बैठाए रहन ससुर। अच्छी बात है बेटा। हट रे। अरे साहब, साहब, कौनो बात ऐसा उसा नहीं बा। साहब, हम बताओ, रुक। हमार बाप बने कोशिश न करा, इज्जत से बात करा, नहीं जौन झापड़ मारा, बत्तीसे नीचे लग अरे साहब, इज्जत से बात करता है, तू तो बहुत गरम मिजाज से बात करता है साहब, काहे बड़े गुस्सा से बोलता? अरे साहब, बात ऐसे रही है, हम भाटा बोए बाटे। हाँ, तो का हो? अरे दुल्हनिया भाटा में आ रहे, कहत रहे काका, दई देता, तो हमरो विचार रहन के दुल्हन लै ला। का? अरे भटवा हुआ है। अरे बुढ़ाई गया, मरे किनारे लग गा कुत्ता भोसड़ी के। बुढ़ाई जवानी में भगवानी है। अरे साहब, 80 साल के बुढ़वा बा। चुप! तोसे बोला तो पूछे वाले। टिपी टिपी का मारा कान के नीचे भोसड़ी के ना। ठीक है साहब, ठीक है। पर साहब। हाँ, रुक बे। जुबान बंद कर। ठीक है साहब। काय बताओगे? साहेब, हाँ। हमार मेहरारू इनके भाटा में घास छिले गई बा। तब का बा? तो हुआँ जान का करता है? हाँ। हाथ पकड़ के साहेब ऐस करता है, एक चुम्मा तू हमका उधार दे दे। बतावा, ये हमरे मेहरारू के 80 साल के बुढ़वा है, कहाँ 18 साल हमार मेहरारू बा। हो गई ना? तू बंद कर। तो का मैटर है रे? देखा साहेब, बताई सही सही, रे रे ना कर, हम सारी बात सही सही बताई देते हैं। हमार माई बहने कोशिश मत कर, जितने कोई जवाब देवा। साहेब है, सहूर बोला नहीं, हुमका वहीं फिर। बोल। अच्छा, अच्छा, ठीक है। देखा साहेब, हाँ। हम डेली के बतावत ही। नरेंद्र मोदी होई गया का मुख्यमंत्री, इज्जत से बोल, मार दे कान के नीचे तो। हाँ, हाँ साहेब, देखा, ए डेली कबहूँ साग सब्जी नहीं लियावत ही। हाँ। दूसरे घर में देखी रंग रंग के आए रहा था। हाँ। हम साहेब घासी कोढ़रे आई थी तो जौन पाई थी मसक के ले जाई ते खा थी। तो हम आए तो बहुत दाव लहा। साहेब ना साहेब, तो हम गए तो बुढ़ऊ रहन खेतवा में। हाँ। हम सोचेन का ताई ताई ऐसे मान ला, का हम सहिए ना बैठ जाए, जैसे पटरिया के अपन काम बनाई तो और का। हम कहा तो इनके जंग लग जा, मुर्चे थाम ले, या मरक के ना कमा नहीं तो कदी। तू सब्जी चुराए खाऊ दूसरे खेते में, तो अगला आदमी कुछ भी बोली, गंदी बात बोली, ओकर सुने पड़ी। और धमकी का दे देबे कबे? जब दारू भेजबे हुआ दूसरे खेते में, बैगन चुराएगी, कोहड़ी चुराएगी, तो अगला आदमी कुछ भी बोली, सुने पड़ी, गलती है। और तो का बका समझता है? अरे साहेब, हमार कौनो ऐसा कुछ ना, ई ससुरवा का हमका देखावत बा ऐसे ऐसे साहेब। का बोल रही है? तू झूठ झूठ रिपोर्ट लिखाया थाने में कि हमारे भौजी बूढ़ो फंसाए हैं। अरे माई कसम, विद्या माता कसम खाते, विद्या माता कसम, हम अपने आँखी देखे दोनों चपका रहन हुई भाटा खेते में। भाई साले कहा प्यार में लैला मजनू, रांझा शहीद हो गए, तू अबे शहीद नहीं भए। अरे साहेब, उम्र है 55 का, मोला दिला बाबे बचपन है का साहेब? हाँ। हम मोटिया नहीं। अच्छा, सुधारे पिटाई नहीं जात। अरे कुत्ता साले। अरे साहेब। अच्छा साहेब। बिटिया पतोहू आवत जात ही साले। ए साहेब, हम जाते हैं। कहाँ लात मारा है? भाग। साहेब। झूठ, झूठ। साहेब, ए साहेब। हाँ। ए कहाँ, कहाँ हम तो हाथ देख ले भाई। कानून, कानून होता है। जो गलती किया है, वो झेला। लेकिन बाहर घर। साहेब, हम चले। हाँ, लेकर। अरे साहेब, खर्चा पानी कुछ लेत होई ना, तो हमरे हवेली चला आया, ठीक है? हम घूसखोर दरोगा नहीं है। अरे साहेब। हट, हट। अरे, झूठी रिपोर्ट भोसड़ी लिखा होता है, हाँ? झूठी रिपोर्ट। इतना फट्ठा मारब, छट्ठे में दूध याद आई, सारे कुत्ता। हमहू पेला, हाँ। क्या बोलबे? तोका नहीं कहत है साहेब, तोका नहीं। ठीक है, सारे झूठ, झूठ भी आया, गाँव सारे। पाओ चापब सीधा गाड़ी छूट गई।